वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। ना समझ में आवत, बिनैया साहब के इनकर दुकनिया का रखावत है, कौनो काम धंधा ना बा? कवन काम धंधा करी बाबू, पढ़े लिखे जब नौकरिये ना मिलल तो यार बार भटकही खाओ। का करे भटकत है सरऊ, नौकरी ना मिलल, शरीर में जान बा, जाके दिहाड़ी कैला, पैसा कमा, कहाँ से खाबे? बाबू, इतना जान हमरे रह ना के बा, हम दिहाड़ी न कर पाई, खाए बिना भले मर जाब। उठ सारे घरे चल, उठ, उठ। सरऊ दिहाड़ी न करिहैं। अरे चाचा, कहाँ बड़ा लपकल जात है? कुछ कहो मत सोनुआ, आज हमार मूड बहुत खराब बा भैया। मजदूरी कइ कइ के सारे पढ़ाई लिखाई, जाए के उनके दुकानी दिन भर बैठा बा। अब इनके गए बोलावे, चल घरे, कहा बा का करी, नौकरी ओकरी ना पाए। अरे सारे नौकरी ना पाए, कतौ दिहाड़ी उहाड़ी कइ चार पैसा कमाओ। अरे चाचा, पढ़ल लिखल लड़िका और दिहाड़ी कै पाई? त का करी भैया, तब मर मर त हम पढ़ा लिखा देहे, एक्कौ ले पूंजी बचबो ना कइल, एन्ने सरऊ क अब नौकरी कहाँ देवाइब हम? हम तो कहत ही चाचा के चार ठे भैंस पाल, गौशाला खुलवा दे सारे के। उहू बदे पैसा चाही भैया, हमरे पैसवा बा कहाँ? कुल पैसवा त एकरे सारे पढ़ाई में लगाए दे हम। मर्दवा, खेतवा देखाए के लोन ले ले, आधा सरकार माफ कर दिया, आधा जमा करे के होई। कहाँ मिली लोनवा? बैंक मिली और कहाँ मिली? चल भैया, देवा देते लोनवा, तेके सारे हम भैंसिया वैंसिया रखवाए, गौशाला खुलवाए दी। चला। ए साहब। का भैया? चाचा गौशाला खोले करने लोन चाहत रहा। पास होई गई भैया लोन। चाचा, तोरे नाम केतना खेत बा? 10 बीघा हो साहेब। 10 बीघा? हाँ। आधार कार्ड लायल बाटा? हाँ साहब, आधार कार्ड लाए। चाचा, ए पर 10 लाख के लोन पास होई। ठीक हो साहब, 10 लाख दे दे। ठीक बा चाचा, देत हई। चाचा, ई 10 लाख रुपया पकड़ा, 5 लाख रुपया तोहार माफ हो जाई, 5 लाख बचे ओके धीरे धीरे जमा करा। धीरे धीरे का करे जमा करब साहब? ए ले 5 लाख पकड़ा, हिसाब किताब बराबर करा। 5 लाख में हम अपन धंधा कर ले, चला हो। ये अच्छा है यार। अरे मर्दवा, बड़ा बढ़िया दिमाग।